तनी हरियर ओरियर उपार ले, आज एको हरियर ना बाटे गोरू चउवन के। हे केकर सरसों बाटे, बड़ी गझिन बाय, बड़ी गझिन है, उपार ले का? हाउ कवन बूढ़ा बैठी है, पूछी केकर सरसों है, तब उपारी, नहीं बहिनी, केउ आए अब झउवा छोर ले, का करब तब? को ए अम्मा? हाँ? हे केकर सरसों बाटे? अरे बहिनी, घूरे का बा। केकर? घूरे का। ई में हरियर उपरवैया रहे, मारे गझिन बा सरसैया, उपार ले का? उपार ला, बाकी घुरवा बोआवला ना। आई तब से हम उपार के ले चली जा, तू घरे जा तू। नाही भाई, घरे न चलब, हावरा जाब गोहूँ देखे। जा तब तू देख ला, हम उपार लेत हई, मिले त बताऊ जिन तनी। अरे हम ना बताएब, चारू ओर सरसैया बा, घूरे के कुल ह। चल थई हम उपारा। हाँ, उपार के दू खाँची उठाए ले जू। बड़ा गझिन बा, केहू देखात ना बा। बूढ़ा बे बैठी है नहीं, खाली खाली उपार ले। मजे उपार ले, गोरू हमार हरियर खा लेंगी। देखात ना। इतना होइयल बहिनी के देखात ना है, धीरे से लेके चल चली, नहीं तब केउ आई। चली पहले तनी चकरटवा धई के भर लेई हो। हमरे बोकड़िया के नाई देहू, सुने चलू, हमरे बोकड़िया के नाई देहू। अब हम तोहरे बोकड़िया के नाई? अरे, कितने मेहनत से हम पारे वहाँ घुरउआ बो लकड़ी घुरवा बो ना, हमार करेजा खा जाई, तोही परवाऊ है। भर ले थे ले चलब, बाल के नाई दे बूढ़ा, बकरी बकरा। अरे ताई, हमार बकरिया दूध दे, एक आध दिन तोहू खाई लेहू। हमार गइया खुदे दूध देला बूढ़ा। हाँ, अरे बोकरी से गाय से फर्क है। हाँ, तू बोकरी के दूध पीबू, तोहर खून बढ़े बूढ़ा हो। हाँ, तो तोहू गाय का पियत हऊ, तो सही बोकरियो का पी लेहू। तब ही तनी सस्ता ले, केहू आवत ना हवे, तनी ही। अरे हम ना बताई। अरे बूढ़ा, तोहर कवन चलावे के जाऊ, बताए देबू कि एक खाँची तोहर सरसैया उपार लिया। अरे ना। बताऊ जिन बूढ़ा, बताए देत हई। बताए देबू तो हम तोहरे सरसैया में जाके तोहरो सरसैया उपार लिया। अरे हमार काय के उपारबू बहिनी? चली तनी गेहूं देखे आई, बड़ा दिन होइ गे जब से गेहूं हम बोए गए, आज 15 होइ गे गेहूं बोए, अबे तक आए ना रहे। ठीक है, ठीक है, तो जाम बा गेहूं नगदे देखात है। जना बीड़र उड़ा ना भा, हम त कही ऐसा हमार गेहूं बीड़र होइ गया, ठीक है, जाम बाटे। वो तनी दूर से आवे में हालत खराब होइ गई, तनी चली सस्ता। एक त पहाड़ ए सियार बाटे। अरे मोरी माई रे, हमार त गेहुआ नगदे बा। हे देखा, इनकर केथा लाए बाटे, कौनो अरथ के ना बाटे। हम त आपन घरही के बोए रहे, त मोल लिया के नया बिया बोए रहे, तब जर सुलुगा आग लग गई। लागत हमरे वाले में साँड़ होड़ आए रहन का चराई। लौकत त बाटइ कुल। हम्मे लागे लीलगइया और राणवन ने अब वहाँ ऐसे गाड़ी में से निकरत देरी ना भा, तब से अब तक आई दी। छिनार लोग। ओए बूढ़ा, जा तू घरे का? का करब बहिनी, सजवक जड़ाब का? अरे हमार उठाए दू तब जाऊ। उपार ले तू। अरे इतना बहुत उपार है, अब कत्तो से देख लेई ना, त आई हमार झउओ छोरी मरबो करी हमें। अरे उपार ले, बहिन नहीं आई। का जानी बूढ़ा, तू तो घरे जात हऊ, हमार के उठाए तब? अरे हम वहाँ के पठाए देब देवरनिया, हमारे हवा हा पठाए दे, उठाए दे। जा तनी अच्छा पठाए दू। हाँ, जा। और देखू रस्तवा में बताए जिन दू बूढ़ा, तोहर कौनो चलावे के ना हा, तू जाबू बताए देबू कि फलाने बतौरे सरसों उपार। ला, हम का करे बतावे जाई, उपार ला। देखा बूढ़ा, अगर कौनो दिन पोल खुलल ना तब तोहे बताई। हाँ, हाँ, तू बताए, उपार ला। तब जा घरे, हम चलत हई और उपार ले। चलत हई, का करब, हमें जड़ात बहिनी। तू जा, जा बूढ़ा, जा, स्वेटर तोहार नवा खून है, हमार बुढ़ापा खून है। जा, जा, स्वेटर उटर पहिरा। हाउ कवन आवत है रे, घुरवा बोआवत का? आज झगड़ा लगाए खूब मजा आई। तौन पारत है न घसर घसर, आज झगड़ा लगाए देब, ऐसन मजा आई, ऐसन मजा आई कि कहे वाली बात ना। हाँ, तवन बहुत पारा में चोख भई है, गबर गबर आन के लूटत है। चलत है, आई गई, चलत है, आज बताई हम तो झगड़ा लगाए देब, दुनो जने में होई झगड़ा। का भय अम्मा? ए, खरपतुआ बो ना, हैं? तो ससैया दुइ खाँची उपार ले, हाली, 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 हाली बो ना रे। हैं? तोर ससैया दुइ खाँची उपार ले। अरे मोरी माई रे। हाँ, आ तोरे गोर चौवा ना है, बुझो अरे अपन काहे खेत बारी हमें ना देखू। अरे अम्मा, आज हम पंद्रहियन से बीमार परी रहे, जानू, ये हम जब से गेहूं बोइ गए ना, तब से हम बीमार चलत रहे। आ तनी सी आराम भा त हम कहे चली देखी गेहुआ, तो सरसइये और त आवत रहे देख। हवा के पठाई देवा करावल कर, देखल कर ना। अरे उन सुनबे ना करतेन, का करी, वे बस कामे से अपने मतलब रखत हैं। चलत उन सुनबे ना करतेन अम्मा, का करी? जानू, कहे जा देख ही आवा कर खेत कियारी, कहे जा अपन उही खेत कियारी लेके मारा, अपनो मरत हऊ, हमहू के मरबू। तो जानू? जो देख ना, जो देख। चल। बतावा जना अम्मा बताए दीन, एतनी एन अइया परबल भई हईन, आन के खेते में आवत हईन, का जन। ए बहिनी, बूढ़ा चली गईन, कहा हमार देवरनिया आई उठाई देई। अब का करी, केसे उठवाई कि हमसे उठबो ना करी। अब का करी, अब्बे केहू आई जाई, कही देखा एने तनी अथुआ बाटिन, दूसरे मक सरसों उपार लेत हईन। इहीं बैठत हई, देखी केहू आवला। अरे मोरी माई, हाउ हमें लगत ह घूरे बो आवत ह का। अरे बप्पा रे बप्पा, अब का करी सरसैया, कहाँ चोराई, अब्बे आई जाई। हे भगवान, तू तो आवत ह, इहीं धाई देत ह, यहीं तक बताए देबे, कह दे भाई, उनकरे में से उपारे है, लोटन में से। अब का करी बहिनी, उनका आवत बाटी, हेया आई गई लगे। अरे मोरी माई, का करी, हमरे तो डर लगत बाटे। उनका आवत बा, अब का करी? का हो, आई गऊ का बहिनी खेते से? हाँ, आई गए बहिनी। तो खेतवा ओरी का होत रहल? का होत रहल, आई ना, एक जने हमें हर बखत मंथना, मंथना कहा। त आज खरपतु बो में, घूरे बो में खूब झगड़ा लगाए दे, सरसों उपारे की कहूँ पाली में कहूँ पाल ले। आ झगड़ा लगाए दे यार, आवत है खेते ओर से, आ घूरे बो जात हनी। हम कहे तोरे में कटवार, खरपतन बो खूब पारे है। और अच्छा, सरसों। अच्छा, तो ऊ बड़े आगे हऊ। ओके कह दू उपार ला ना है, तोरे गोरू हन दू ठे हरियर हो जाई मेझरन, और यहाँ आए के ओसे आग लगाए दू। अरे, हमें मंथना, मंथना कहत है, उनके आज ठीक है कह दी, खूब लड़ाई हो, खूब मजा आया। उन्होंने में झगड़ा मार करा देत हऊ, तुम बतावा। तो का करी, हमें रोज मंथना, मंथना कहा। तो मंथना, जब तू आग लगावत हो, तो मंथना हइये हऊ। आ, भाई, सही कह दी है। हाँ, हमें हर बखत कहते हैं तो हम सही कह दे कि ला, अब मंथना के नाव डाल दा। तू बाहर से मार करावत हो, घर ही में करावे लगबू, कब हम में तब का होई? ना, का करी? आज तो झगड़ा लगाई दे, बड़ा मजा आई जाई। आज तो झगड़ा लगाई दे, आज बड़ा मजा आई। आवा चल तू ना। चला देखा, बताई ना है। जब तू चोरियो करत हो, सीना चोरियो चला, करत चला, हो, चला। चला, उ तो चलते हैं। उठावत है चला, ना। चला। चला। कोई है अम्मा? ये बैठी। अच्छा, देखा है नहीं, हमरे सरसों उपारत रही ना। हाँ। और कैसे हम कल दो दस हैं, तनी देख ला। अब का बूढ़ा? हाँ। तोहई हमें कहू उपार ले। तब हमें कहा तलू रोज की इन मंथना जात हैं, इन मंथना जात हैं, तो आज हमहू झगड़ा लगाई दिए। अच्छा, तू बड़ी ऐसन हो बूढ़ा, हम जानत रहे, हमें शंका होत रहा, बुढ़िया गई घरे लगत हो बताए दिए। अरे, बताई ही ना, राम परोसे वाली बात है, हम बहनी, जात बताई ही ना। रहे, हम हाँ, बड़ी जात गजब नहीं, हो। हम आवत रहे। हे तो देखा रास्ता में अम्मा, तो बताई दी। ए, ऐसे दौरा भर के सरसों उपारे नहीं जानू। हाँ रे, हम जैसे देखे लागत रहे। हमरे ना है हाँ। गोरू चौवा। जे हमें ऐसा बावन के हम कहा ना। रखे हैं, हम 15 दिन हम बीमार अच्छा, ई बुढ़िया के मंथरा कहत रहे, तबे बुढ़िया आग लगाए। एतनी एन होशियार है। हमार गझिन सरसर ही हम ना छाटे जानत रहे। ऐसे, ऐसे उपाय बात कह के सब करे खेते खेते लुलुआ थी। हाँ, कह दे। देखू बूढ़ा तो हूँ, तोहार सरसों एको बचला, और इनके बूढ़ा के हम बतावत। बूढ़ा ना बहुत ज्यादा बतियात ही, आइन आग लगाए दीन है ना। अब ई बुढ़िया के सरसों एको ना छोड़ब इनके, जाए के जौन घर रखावे रोज बैठत ही ना, जब देख ले झउआ ना ले जा, पहिले जाब देखब, अगर बुढ़िया ना रहे उपार कुही धइ देब सरसों, बाद में लियाई। बहुत बूढ़ा ई मंथरा, तबे एके हम मंथरा कहबे करीले। जब कउनो बात होई, तुरंत जाई के घूरे बो से आग लगाए दे। तनी बुढ़िया आगे जात है। हौ अम्मा, कैसे खिसियानी न चटनियन के नहीं मुँह चोराई के भाग गई। कहत हैं तोहरो माँ के नीछले, अरे तो हमरे में का ऊपरिया ना चूली नाई बनी। हाँ, बड़ी आगे निकरी जात हैं। हाय बे, ओह पार से डाक के चली आई ही। नहीं, हमें मंथना मंथना कहते हैं, हम कहते हैं आज तनी आगे लगाए इनके। अरे काहे ना बताई? अब आ नहीं हम जाई, अगर तो नहीं करान पड़ोसी देखी बताइए ना। हाँ, हम कहे आज बताई। हाँ, बड़ी होशियार हैं। हाँ, हम कहे आज बताई।